हेलो, खपड़वा चढ़ी जाई का? का बताई बहिनी, हमरे गाँव मा जियो टावरवै नाई लाग बा, तबै बहिनी हमरे गाँव मा नेटवरवै नाई पकड़त। हमरे नैहर में बहिनी जियो का टावर लाग बाटे, जवन बढ़िया नेटवर्क पकड़त है कि चाहे जस बतला बहिनी, एकदम एक्को आवाज बजबै नाई करत, आराम से बतिवा। आ हियाँ देखा तो बहिनी हरदम नेटवर्क गुल रहे। तो बहिनी छत हुए तोहरे दुइ तीन तल्ला, तो वहाँ पे चढ़ा तो भले बराबर नेटवर्क आवे। बहिनी हमरे छत हइये नाई ना, ये खपड़ा सपड़ा घर बा, मड़ई सड़ई के, तो कहाँ चढ़े जाई छते पर? चल थई बहिनी यही खपड़वे चढ़ी जाबे। हाँ बहिनी, पेड़ो चढ़े दिक्कत बा। कल भगवान बरसी गए रहे, पेड़ो सरकहा होई ग बा बहिनी। जमुनी उमुनी पेड़ हमरे बगली बा, लेकिन बहिनी जमुनी डारी बड़ी दरदर हुअत है। हाँ, टूटे चांस बहुत रहत है। एक मार बहिनी जमुनी के पेड़ बहुत संभाल के चढ़े के चाही। चला थई खपड़वा पे चढ़ के बतलाई लेबै कि जा नेटवर्क आइन जाए। ए हाँ, अब अड्डा पे पहुँचन बहिनी, अब बढ़िया आवाज सुनाए। हेलो, हाँ ट्रैक्टर वाले भैया, अब सुनान अवजिया? हाँ, हाँ भौजी, सुनान अवजिया बही के। बड़की भौजी बोलत हयू ना? हाँ, हाँ भैया, चीन्ह तौ लिहा। ए ट्रैक्टर वाले भैया, कालिहै तुमका हम बलाए रहन है परसवै से कि चला आवा भैया, 1 घंटा का हमार सरसैया दाईं दिया, तो तू भाई तुम्हें मौका ही ना मिला, काहे ना आया? का बताई भौजी, ऐसे ही एतना तेज गोहूँ दवाई माती बाटे आ मझुअर, और तू अबहीं सरसैया दवाई ताई धरी हयू। का करी भैया, पिछरिया बोए रहन सरसैया, बहुत पिछाई गई रही हमार सरसैया, बाद में बोएन, बाद में भय ना, सबके जब कटत रही, दाई जात रही, तब हम उन्हें दमाई लिहे होइत। कालिहै परसों से काट के, पल्ली बिछाए के, गांज के, तुमका बलावत है, तू अउते ना आए है। आए के हमारा सरसैया दाई दिया भैया, हमहू गोहूँ वोहूँ काटी। देखा था भगवान वैसे कोपी गवा है। कालिहै वही बरसे है, कितना मनई गोहूँ काटे रहे, सबका सत्यानाश कइ दिहिन। अरे भौजी, भाई हम खेतन में ट्रैक्टर खड़ियाए हई। अब एक जने गोहूँ दावते हई, एक जने गोहूँ दावत हई, चार जने नंबर लगाए हैं, खड़ा हैं यही घेर के हमका। अब पाँच छह जने तो हमरे मोबाइल पे नंबर लगाए हैं। इनके सबके दाएं की फुर्सत पाई, तब वही लगे तोहरे खिया आई, दाएं दी तोहरे सरसैया। देखा ट्रैक्टर वाले भैया, ये सजी नहीं करा, बताए दिया था यहाँ। ये सब तो आज नंबर लगाए हैं, हम 2 दिन के पहले से नंबर लगाए हैं, जाने कि नहीं? काले परसों से फोन करत है कि नहीं करत है तोहरे लगे, बतावा। नाई, नाई भौजी, फोनवा तो करते नहीं रही हूँ, फोनवा करत ही हूँ, लेकिन अब देखा, अब घर से ट्रैक्टरवा लेके निकरी थी, रही हम सब पकड़ पकड़ लिया थे, कहिए पहले हमार दावा, पहले हमार दावा। अब हमरे गउँवा का अरिये बगलिए वाले सब छियक लिए हैं यहाँ, ना हमका निकाले दिया थे। अब सोचे तब हम चला आई तोहरे घर ले, आके पहले तोहरे दाई दी तो यही दाई, लेकिन रही हम सब एकदम, "नहीं भैया, हमार दाई दिया तब जा, हमार दाई दिया तब जा", यही कुल चक्कर में आओ, हम निकल ना पावत हई। देखा ट्रैक्टर वाले भैया, चाहे जैसे कई के, आज हमरे खेत में तोहर ट्रैक्टर आवे के चाही, आज हमार सरसों दाई उठे के चाही, बस हम जानी थी नहीं। काल पानी बरसा जान लिया, पल्ली खरीद के ढाँक ले रहन है, नहीं सारी सरसों हमार सत्यानाश हो जात, फिर कहाँ हम झुरवाइत फैलाइत वका। कम से कम हमारा मजबूरी समझा भैया, कई रोज से यही बझाए है, आज आउब, बिहान आउब, परसों आउब, हफ्ता 10 दिन से ही तोहरे चक्कर में बैठी है। हे भगवान, काव करी, इकट्ठे चार पाँच मनई, 4-5 बीघा गोहूँ दवाई मिली रही, सोचत रहन आज गोहूँ दाई दी, कुछ कमाई हो जात, वही चला जाब हम सरसों दावे, 1 बीघा सरसों के चक्कर में और 4-5 बीघा गोहूँ हमार चला जाए। जहाँ यही से गयन, तहाँ भाई इनके सब दूसरा ट्रैक्टर मंगाए मंगाए दवाई लेइहैं। मौसम इतना खराब चलता बा, केहू इंतजार थोड़ा करे हमार। कैसे हमका हम समझाई? हम तो कहत हई भौजी, एक काम ना करती हो। काम ना धंधा भैया, ऐसे ही हम सारा काम छोड़ के बस यही एक काम पीछे जुटी है सरसई के। जब तक हमार सरसों दाई न उठे आज, तब तक हम दूसर टहल करबै ना। कल तू ट्रैक्टर लेके आवा, हमार सरसों दाई दिया, ओकरे बाद जहाँ मन कहे तहाँ जा, जाने कि नाय। अरे मोरी माई हो, बड़की जीजी कहूँ कहूँ गल्ली ना मिली बहनी, खपड़वा चढ़ के बतलाती हैं। सुनात हा कि ना सुनात हा हो ट्रैक्टर वाले भैया? का बताई, ये तो एकदम पाछे पड़ गए हैं। अच्छा रुका। अच्छा ठीक बा भौजी, तू चला अपने सरसई के लगे बोरिया ओरिया लेके पहुंचा, हम ट्रैक्टर लेके आवत है तुरंत। तुरंत आवत है भैया, सही कहत है, झूठ तो ना बोलत है? अरे नाही भौजाई, झूठ नाहीं बोलत है, तू बोरिया ओरिया लेके पहुंचा, हम आई फट से दाई दी तोहार, तबे दूसर टहल करी। ठीक बा भैया, तू फोन रखा और पहुंचा ट्रैक्टर लेके, हम तुरंत पहुंचत हई मनई वनई लेके। का बताई बहनी, 5-6 दिन से अर्रे टर्रे करत करत बहनी आज कम से कम ट्रैक्टर वाले कन्हुआई गए आवत है। चली जल्दी जल्दी बोरिया ओरिया बहिनी लइके पहुँची, अब बलाइ ली दुइ चार छह 10 जनी का। ई का हुआ बा हो दखिनहा? बड़की दीदी खपड़वा का करे चढ़ी हईन? केहू के बियाह हुआ हो त ना पर बाई सैती कि पाई फैली बा। तू चटकीला दीदी, हम खुदे कब्बे से ये सोचत हई कि का करे दीदी खपड़वा चढ़ी हई। जात हई बहिनी, ललकी के बलाइ लियब, दखिनाही के बलाइ लियब, चटकिलिया के बलाइ लियब, सबका बलाइ के लइके जाब बहिनी। और हाली हाली अपन सरसैया दमाइ लियब, तौने सरसई से छुट्टी पाइ जाई। और आज बढ़िया दिन भा बाटे, अब गहूँ काटे में लगा लगाइ दी। लिया बहिनी, दखिनाही और चटकिलिया के तो बलवइन ना जाए पर, उन्हें पुनः आइ गइन। चला बहिनी, भले आइ गई दोनों जनी, ट्रैक्टर बलाए है सरसों दमावे ताई। चला दमाइ लिया हाली हाली तो, तने हम तोरे सबका गहूँ उहाँ दमाइ ली। कुल तो ठीक है बा दीदी, सरसैया हमरे सब दमाइ लिए तो है, लेकिन ई बतावा, तू खपड़वा चढ़ के काव करती रही? अरे बहिनी, टावर पकड़ावत रहन, टावर। मोबाइल में नेटवर्कवा ना पकड़त रहा, वही चढ़ के पकड़ावे गई रहन। वही खपड़वा चढ़ी थी बहिनी, तब आवाज बढ़िया आवत है, नहीं आवाज ना बढ़िया आवत। दीदी, आजे चढ़ी है कि रोजे वही टावर पकड़ावत है? रोजे चटकीला बहिनी, रोजे। जबले खपड़ा ना चढ़ी, तबले जान लिया हमरे बातिन ना होइ पावत केहू से। वही जान लिया खपड़ा में टावर हुए। गजब जिज्जी, जैसे जिज्जी है, वैसे जिज्जी कुल कमावा बाटे। यह देखा, हियाँ का हुआ बा बहिनी, सब जनी बटुरी हैं। हम कब्बे से इनके सबका गउँवा में लखत हई कि कहाँ गई, एको जनी देखाई नाई परती हैं। का बा हो बड़की दीदी, कैसे हियाँ मंडली बटुरे है? लिया बहिनी, ललकी आइ गए। आय, अरे जीजी, तू तो ऐसन कहत हऊ जैसे लागत बा कि सब जनी हमारा इंतजार करती रह्यो। ही पकड़ी ललका बहिनी, पूरा तोहरा इंतजार करती रहन। बात ई बा ना कि हमार सरसों दावे के बाटे, वही ताई सबका बटुअरत हई। सरसों दावे के बा? जा बड़की जीजी, बहिनी तू सरसइये ना दाई। ओहा दायन बहिनी, हमार सरसइये ना तैयार भई रही, पिछरिया के बोयन है, पिछरिया तैयार भई है। का बताई हो बड़की जीजी, सरसों वरसों तो हम कहिए न दमाई लिहन। आ जानती है, कल यहाँ 1 बीघा गेहूं काटी डरायन। आ काली रात में जवन मौसम खराब कर दिन भगवान की, एकदम से कुछ पूछा ना, एकदम गेहूं उहाँ हमार उड़ी गवा जीजी, इतना जोर आंधी आई। रे ललका बहिनी, का कहती है, हमहू काट डराए रहे न कोलावा गेहूं, हमारा उड़ पुड़ी गवा बाटे, अब भीजी गवा बहिनी। एक तो वैसे करिया होई गया रहा काटे बिना, लेट हुआ रहा और करिया होई जाए। और का बहिनी, मनई माधा माध सोचत बा काट के दाई के छुट्टी होई जाए, तो यह भगवानो भदराए गवा है। जब देखी है सबका अनाज तैयार भवा तबे बरसी है। और ये दखिनहा बहिनी, बरसे तू कहती है, देखियो हो कलिया रतिया के जवन आंधी आई बहिनी, जवन आंधी आई, हमका तो ऐसा लागा बहिनी कि हमार घड़ा वड़ा गावा, छनिया वनिया हम तो जानी बहिनी उड़ी। पतरवा, पतरवा बहिनी, सीमेंटिया वाला पतरवा, फट फट, फट फट, फट फट, फट फट, फट फट, फट फट। हम तो कहन का बहिनी गावा हमार पतरा वतरा आज। ये बहिनी, इतनी तेज आंधी देखन, दौरी दौरी खेतवा चली गयन। हम कहन जाई देखी हमार सरसैया त ना उड़ी जाती बाटे। जान बहिनी हाली हाली पल्ली लाए सरसों ढाकेन, ईंटा धई धई ओका दबाएन तौने उड़ाई न पावे, भला ईंटा रुआ की पावे। कौनो खान बहिनी फिर रस्सा लैले बांधन वका चारा कोने से पेड़े में, तब जाके हमार पल्ली रुकी। अब आयन देखेन बहिनी यही सुक्के के गेहूं काटा रहा 1 बीघा। ई जुआरे आंधी बहिनी, ई जुआरे आंधी, गौहा फर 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 उड़ाई। ई तो कहा बहिनी बोझा नाय बांधे रहे, नाय बोझवा सहित उड़ी गा हुआ जवन तेज आंधी रही। हाँ, हाँ जीजी, काटी काटी धारा रहा तो जान लिया अंधिया हुआ ले जोर नाय लगाए पावत रही। आ तिनची ऊपरे बांध के धारा हुआ तब तो उड़ी जात जरूर। अरे चटकीला जीजी, यह दशा हमरे नैहरवा भाई बा कल हिया। बोझवा बानी बानी धरे रहे, बोझवा उड़ी उड़ी दूसरे खेते में जाए जाए पहुँचा बाय। तेरे गए सब तो अपन अपन गेहूं चीन्ह चीन्ह ले ले आए अपने अपने खेते में। उड़ उड़ गवई रहा, जे चीन्ह पाए हुए अपन लइके आए हुए ना, अपन मिल गवा हुए जे करम नाई ते करे में। का करे बहिनी, जब भगवान अत्याचार मचाए दिहे हैं, तब जवन मिल जाए तब नहीं सही। अरे जीजी, जानती ना है, अब की भगवान सोझे केहू काटे दावे ना देई है, चाहे दिया खिली हो। हाँ बहिनी, सही कहती है। अब की जाड़ा पाला से बच गए बा कुल फसलिया ना, तो सोचत होइहैं कि चला अब पनिया से कुल नष्ट कई दी, सत्यानाश कई दी। अरे दीदी, यह जान लिया कि यही इतने भलाई बा कि जितना जल्दी हो सके उतना जल्दी सारा गेहूं काट के और फटाफट दाई दुई के छुट्टी कर लिया, भूसा फूसा धई के। ना जान लिया दीदी, सोझे अन्न घर में लावे ना पाए मनई अब की। काव लावे पाए बहिनी, देखत तो हयू, मनई क हंसिया लगावा देरी नाय भय, आए भगवान पटपटाए के चला गए। ऐसे जीजी अगदाई और भावा रहा। राम दे कहत है जीजी, वैसे ही हमार गवन बियाह नाय भावा रहा, वही अपने नैहरवा में रहन जीजी। ऊ मेर पानी बरसा रहा जीजी गोहुआ काटे के बाद मा कि हमार माई दादा सब गोहुआ छानी छानी दाए रहे, छानी छानी जीजी, जानियो, छानी छानी उचास सब लइ जाए, लइ जाए, धइ धइ झुरवाइन ही, तब जाके दावे लायक भवा है। हाँ, हाँ, ललका बहिनी, हाँ, एक दाईं भवा रहा ऐसे, एकदम खेतवा डमाडम भरा रहे, डमाडम। हमहू तब अपने नैहरवा में रहन बहिनी, बियहवा त हमार भवा रहा, लेकिन गवनवा ना आए रहा। वैसे ही बहिनी, हमरे अधिया बोए जात रहा खेत, 5 बीघा आपन रहा, 5 बीघा अधिया बोआ रहा। अरे बहिनी, जवन दशा भई रही कि हमार दादा अधिया के पैसा ना दे पाए है, जानियो। हम तो कही थी जीजी, जब बरसाइन का रहा भगवान का, तब लगातार बरस लिए जैसे ना बरसी पावे एक लागे। जब मनई फसिल काट पीट के छुट्टी पावे, जब फसलिया तैयार हुआ तब इनका बरसे के रहत है। आ जनती नाय हो ललका बहिनी, जैसे मनइवा अत्ती मचाई दिहे हैं, वैसे भगवान अत्ती मचाई दिहे हैं, जानियो। और का जीजी, धरती पे पाप ज्यादा होइ गए बा जीजी, ज्यादा। वही मारा भगवान कोपि जात है, जानियो। सबने सब अपने अपने पाप का फल भोगे। करे दखिनाही, जे पाप करे वही को नुकसान करे भगवान। सब कई काहे के सत्यानाश कई दिया थे। ए जीजी, कि जन सब पाप के भागी हुए, तब तो भगवान सबका नुकसान करा थे। अच्छा ये बहिनी, अब बहुत होई गे पंचायत, आवा चला, चला देखी ट्रैक्टर वाले आए न गवा हुए। हाँ, हाँ जीजी, चला तोहर सरसों दवाई दी, अब हम गोहूँ काटे हई, बिहान संझा ले हम गोहूँ दाऊ हमार दवाई लिहियो। अरे बहिनी, दवाई लियब, दखिनहा दवाई लियब, काहे डराती है? पहले चला हमार सपरुआवा, तो फिर तोहार तो हम करवबे करब। हे जीजी, दुइये दिन में हमारा तो आई जाए, ध्यान देहे रहियो। अबहीं हमरे सरसई खेते लगे पहुँची ना एको जनी, हमार सरसों दाई ना आई गए, और पहले से सट्टा बांधे लागी। अरे नाई जीजी, सट्टा ना बांधे के बा, मने कहा था जीजी, तने ध्यान रहे तोहरे। चिंता ना करे ललका बहिनी, हमरे ध्यान रहे और या ना रहे, तो तुरंत बोलबू, हम तुरंत चली आऊ, जानी। अच्छा चला, चला जीजी, चला, नहीं तोहरे ट्रैक्टर वाले आए गए हैं ना, तो फिर लौटी गई हैं। भगवानो ना जब्बे नाई तब्बे बरसा थे, जब पानी कम रहे तब ना बरसी हैं, और जब ना काम रहे तो अदबदाई के बरसी हैं। आई गइल खेतिया किसनिया के बेरिया, आवा चली लइके हंसिया बररिया हे सखी। काटई के बा गेहुआ अउ सरसैया हे सखी। आई गइल गेहुआ काटैया के बेरिया, आवा चली लइके हंसिया बररिया हे सखी। अरे आवा चली लइके हंसिया बररिया हे सखी। हमरे खेतवा में हो, हमरे खेतवा में गेहुआ तैयार बा, काटत की बेरिया अइहा राजऊ। हाँ, हाँ, दखिनहा लहराए रहला, वही तो बढ़िया लहरायु। हया चटकीला का तुमका का भइगा बा? तू कौनो गम में हयू का? तू लहरावा। आई हाँ बहिनी, चार दिन के जिंदगी बाटे, हंसी खुशी मनई जी लिए गाय बजाए के, टेंशन लेहे कौनो फायदा बा? हमरे खेतवा में, हाँ, हमरे खेतवा में गेहुआ तैयार बा, काटत की बेरिया अइहा बालमू। हे ललकी, तहूँ गाव रे कि चमेली के बप्पा के मुँह आई गए ताय? अरे भक्तू जीजी, तूहूँ गजब ही है। ए, नहीं तो, जब तू है तो का करे चमेली के बप्पा के मुहाब? अरे बहिनी, हम तो कही कि जान मोहाई गई हुआ। और करे चमेलिया के माई, कटिया भदरान बाटे, बलाए ले होती चमेलिया के बप्पा का। आए गए होते वैसे गोहूँ वोहूँ कटाए दमाए लेते, वैसे अपन लड़का बच्चा से मिल लेते, तुहू से तिनची मिलजुल लेते, जीवान होई जात, तब जाते कमाए। अरे चुप रहा तू जीजी, वही ना आवे तब्बे भले बाई है जान लिया। आही रे मरी मैया, का कहती है ललका बहिनी, सब मेहरारू सोचत हिन कि हमार मनसेधू जल्दी जल्दी परदेस से आवे, आ तू कहती है भले ना आवे। जा बड़की दीदी, तुहू जान जान अनजान बनत हो। चमेली बप्पा आए जात है घरे, तो कहियो ढंग से रहत है, रोज दारू पी पी नौटंकी करत है। ऐसे अच्छा बाटे, वहीं कमाई के दुई पैसा भेज दिया है सुकून से, इनके लड़के बच्चे पढ़त हैं, इनहू शांति से खात पहिरत हैं, ठीक ना आई ना? तू चाहती है आई जाए यहीं कटियम कचरवा मचावे? हाँ, ई हौ दसा बा बहिनी, मने वही पिया बनाई छोड़िन। जाने नाई हो दीदी, दरुहा मनइन के दारू कभौ नाई छूट सकत। उनका मेहरारू छूट जाए, लड़के बच्चे छूट जाए, भल बा, लेकिन दारू न छूटे। हाँ, हम तो कही बहिनी परदेसवा चला जाए लागे, सुधारी गए, अब ना पियत होइहैं। बहिनी जब ये नहीं पिए वाली आदतिया बा, त का हुआँ न पियत होइहैं? हुआँ कैसे पीहैं जीजी? हुआँ पीहैं ना त रियली उठिहैं, रियली। जानत हऊ, उनका सेठ बहुत कड़क अहैं। नीके में नीका अहैं, बेकारे में बेकारा अहैं। अगर दारू पी लिहिन जइहैं ना, वही कंपनी से बाहर। जानी जीजी, कमवा बढ़िया पाए अहैं। आराम वाला काम बाटे, वहीं काम करा, वहीं नहा धोआ, वहीं खा पिया, वहीं सब सोवा, उठा बैठा, सब चीज की व्यवस्था बा जानी। इनका कहूँ अलग से रूम वूम हेरे के जरूरत ही नाहीं ना। जान लिया, रूम के भाड़ा बची जात है और खर्चा खुराकी खाना पीना जौन बनावत खात है ठीक बा, सेठ लाए लाए दे दिया थी केतना चीज बनावे खाए के ताईं। सब कुछ लाके देइहैं जीजी, चाहे जौन मर्जी तौन बनावे खाए, लेकिन अगर दारू नशा वाला चीज देख लिहिन खात पियत ना, तो उनका खटिया खड़ी कइ दिए थे, खटिया। अरे बहिनी, तब तो बढ़िया बाटे, अच्छी जगह ही पठाई दिहियो। यही के मारे तो उनका ना बलावत है जीजी। अब्बे बलाई लियब जीजी ना, तो तुरंत ही चला अइहैं, तुरंत गाड़ी पकड़िहैं जीजी, ओमा देर ना लगइहैं। लेकिन जानत हयू, वही चौराहे पर से दारू पी लेइहैं, जैसे पहुँचिहैं। जान लिया जीजी, घरे सोझे आए नाहीं सकते, चाहे पैसा ले रहा है, चाहे कपड़ा लत्ता, ऐसे ते केतना दाई इनके पैसा कुल लूट लूट लिहे है चोरवे। जब पी के टुन्न होइ जइहैं जीजी, तो चाहे जो लूट ले जाए। नाही तो बहिनी, इतना ना आदत खराब करे के चाही कि जौन दो पैसा इतने मेहनत से कमाए रहे, वो गंवाई दिए दारू के चक्कर में। ए जीजी, जब दरुहा मनई क अमल चढ़ जात है ना, तो उनका कुछ सुझात ना है, नीक बेकार, जानियो। फिर चाहे जे चला जाए, चाहे घर परिवार उजर जाए, चाहे मेहरारू लड़का उजर जाए, मतलब नाहीं ना। अच्छा, तबे बहिनी 2 साल से आवे नाहीं दियती है ना? अबहीं तो 2 साल भवा बा जीजी, उनका 4-5 साल गाँव का मुँह न देखाई दिया, घबरात काहे हैं? आही रे मोरी मैया, 5 साल अकेला ही रहि लिया बीरे चमेलिया का माई। काहे ना रहि लिया जीजी, पैसा कमाए कमाए भेजता है हर महीना, खर्चा खुराकी चलबे करे, लड़कन का पढ़ाई लिखाई अच्छे से देखबे करब, और सास ससुर हइये हैं, कवन दिक्कत बा? अरे बहिनी, जब जेका दूसरन से बतलाए के काम चलावे के बा, तब 10 साल रह लेइहैं, 5 साल का बा। अबे कह दी बहिनी, तबे छनछनाए जाए ललकी। का बहिनी, कई दाई हम खुदई देखे है इनका, चकुरहटे बैठ के बतलात, घास छोलत के बतलात, बरसीनी खेते में बतलात, बगिया में, छते पर, घरे, सरिया के लगे, बहुत जगह ही इनका बतलात देखे है, लेकिन हम केहू से कही ती नाहीं। हम कही जाए दिया बहिनी, जे जवन करे वही भरे, और जैसे जेकर बीत जाए बहिनी, वैसे जान ले भले बाटे। हमरे कवन आँधी आए बा, हम चली सबसे कही। और बड़ी बड़ी हाँकती हैं, 5 साल ले रह लिया, 10 साल ले रह लिया। फोन कराए दे है जीजी, कहिए ना, हम कहन कि 10,000 भेज दिया। अब 10,000 भेज दे है खाता जीजी, बिहान परसन जाब निकाल लाउब। जान लिया, गेहूँ के दवाई दिए के बा, सरसई के दवाई दिए के बा, फिर पूरा खेत जोतावे के बा, और भूसा धराव जीजी मनई लगवाए के उनके सबका मजूरी दिए के रहे। अब बूढ़ा बूढ़ा के दवाई चलतीन बा जीजी, हमेशा जानतीन है, उनके सबके ताई टानिक वानिक लावे के बा। अब ऐसे इतनी गर्मी के दिन आवत बाटे, ग्लूकोज वो चढ़वाई दी, तीन टनटनाई जाए। अब लड़कन के एडमिशनो करवावे के होइ जाए यही महीना में। अपन उनके सबका ड्रेस फ्रेस कापी किताब जवन लिए के रहे, अगर हम बाई से अपन होए तने पूर कइ दियब। सब भेजा करे में जीजी, जान ली हमें कौनो टेंशन नाहीं ना, हम सब कइ दियब। हमें दिक्कत ही नाहीं ना, हम अपने हम बस जाए खरीद लाई थी सब चीज। देखा तो बहिनी कैसे कहती हैं, कहती न अपने लेके आई थी। ये से तैयार होके जइहैं बहिनी, चौराहा पर बलाई रही हैं, बलाई रही हैं, जैसे बतला थी। अपन बैठ लइहैं कूद के गाड़ी पर, और जइहैं खरीदिहैं सामान, जवन लेके रहे तवन लइहैं, घूमिहैं टहरिहैं, अपन रेस्टोरेंट में खाना खइहैं, चाय पीहैं, खूब एंजॉय करिहैं, तब अइहैं। आवत है तो वही चौराहा पर उतार दिया था, हुआँ से रिक्शा कइके अपने चली अइहैं, कहिहैं मैं तो अकेला ही गई रहे हूँ। इनका कलाबाजी सब हम जानी थी बहिनी, खाली केहू से कहे ना है ये बहिन। अब जइहा कहियो कुछ भा टुन्न फुन्न दोनों जनी से, तइहा हम भंडा फोर करब इनके, घबरात काहे है। हमें लागत बहिनी लड़की जान गई बा कि हम एका देख ले है कहू ना, यही मारे हमसे लगबई नाई करत। कुछ उल्टा बोल दी थी बहिनी ना, तब सुन के रह जात है, हमसे लड़बई नाई करत। जौने दिन लड़े ना, वही दिन हम एकर पोल खोलब। अरे हे ललका बहिनी, चला हाली हाली, नाहीं बतलाए के चक्कर में ट्रैक्टरवा न चला जाए लौट के। पिया जीजी झूठे डरान रहे हो, ट्रैक्टरे फैक्टरे वाले पता ही नाहीं न कहाँ है कहाँ नाहीं। का बताई बहिनी, आधा एक घंटा पहिले न कहत रहे कि हम आवत हई तुरंते, बोरिया वोरिया लइके पहुँचा। और 1 घंटा होइगा बहिनी, वो अउबई नाहीं किहिन। फोन लगावा दीदी, फोन लगावा, देखा कहूँ रही हम है कि केहू दाँव आवे नाहीं लागे। रुकी रहा बहिनी, हम फोनवा लगाए के क्लियर कइली। हेलो। कहो ट्रैक्टर वाले भैया, ई बतावा, ट्रैक्टरवा लइके अउबा, हमार सरसैया दउबा कि हमार सरसैया अगली साल ले दई जाए? अरे भौजी, हम का बताई तुमसे, हम आवत रहन तोहार सरसइया ही दावे, लेकिन एक जने हमका यहीं रहिया में पकड़ लिहिन, कहत हैं पहिले हमार गोहूँ दावा, तब जहाँ जाए क होए जाया। अहि रे मोरी मैया, होई गा बहिनी कल्याण। का भवा जिज्जी, ना अइहें का ट्रैक्टरवा वाले? पता रहे बहिनी, रहिया में केहू पकड़ लिहिस, कहत बा हमार दाई दिया तब जा। अरे तो जिज्जी, पूछ ले होतू केतना टेम लागे उनका गोहुआ दावे में। आधा एक घंटा लागे, तहीं रुका रही हमरे सब, तोहरो दाई उठे तबे जाई। रह जा, हम पूछिन ली। हेलो, अरे भौजी, ट्रैक्टर चलत बा, आवाजिया साफ आवत नाहीं ना तोहार। आवाजिया सुनात हुए चाहे ना सुनात हुए, हमका ई बतावा ट्रैक्टर वाले कि केतना देर ले उनका गोहुआ दउबा, केतना टेम लागे और केतना टेम में हमरे खेत में अउबा, साफ साफ का बताई दिया। ए भौजी, 4-5 बीघा गोहूँ बा इनके, 4-5 बीघा गोहूँ दाऊब तब आऊब, होइ जाए रात। लिया बहिनी, होई गा सत्यानाश। एक महीना से बहिनी सरसों बटोर के धरे है, आजौ न हमार सरसैया दाए जाए। बहिनी भगवान अत्ती मचाए हैं यही बरखा बूनी कई के, और दूसरे ट्रैक्टर वाले अत्ती मचाए देहे हैं। हाँ?